अरे या मोरी बहिनी, अरे या मोरी बपई, पता ना कौन दहिजरक पूत पगौती काटा, हमरे खेतवा भरे कोहड़वा तूर डारिस, मारिस हमार पूरी खेतिये नास कइ दिस। तूरे के बाद पगौती काटा लइउ नाई गवा, कुल कोहड़वा हमारे खेतवा में छोड़ के चला गवा। ओका हैया पकड़ लियो, केवल हमार खेतिया बर्बाद किस बस। पता ना कौन दुश्मनी रही ओका, जौन हमरे ऊपर ना निकार पाइस, हमरे कोहड़ा के ऊपर निकारिस। एतना जोर घाम होत बा, हमार कुल कोहड़वे लौकाई गवा। अब हम ये लौकान कोहड़ा काव करी, एका देख के हमरे मुँह से गारी निकरत जाए। दहिजरक पूते एक से एक चपरहा, एक से एक पचहा, एक से एक हरामी, एक से एक कंजहा मनई आए बहिनी हमरे गाँव मा। 3 बीघा कोहड़ा बोए रहेन अग्गी, सोचन कोहड़ा बेच के बहिनी अबकी ढेर के नेवता परा बाय, नेवता हकारी पूर कइ लेब, अपने ता नथुनी गढ़ाए लेब। लेकिन नथुनी गढ़ावे के काय बहिनी, 3 महीने से कोहड़ा रखावत हई, हमें तो एक चीखे के नाय मिला। जे कुंटल कोहड़ा इकट्ठा तैयार भवा, तो पता ना कौन पगौती काटा आवा मरि गवा। अब पूरा कोहड़ा हमार तूर तूर खेतवा भरे छितराए देस। अब मारिस हमार पूरी खेतिया सत्यानाश कइ देस। ई कोहड़ा देख के बहिनी अब हमरे रोवाई आवत जाए। अब ये कोहड़ा का हम काव करी? हमरे समझ में ना आवत बा। पगौती काटा, भगौती के लूटा, हैया काटा, पता ना कानी कवन रहा। ओका हमसे पता ना कवन दुश्मनी रही, जौन हमरे ऊपर ना देखाए पाइस तो हमारे कुल कोहड़वे तूर के सत्यानाश कइ दे। का भवा मोटका जिज्जी, का भवा, का भवा, काहे तू कारन करतिया? का बताई दखिनहा बहिनी तुमसे का भवा, हमसे तो बतौते ना बनत बा। हमार मन कहत बा कि तो मोलर वोलर घोची घोची रोई लोटी। भला ऐसा का होइगा मोटका जिज्जी कि तू कारन कइ के रोवतिया, हमसे बताए ना पावतिया? कौनो बड़ी घटना घटि गे का? बड़ी घटना ना दखिनहा बहिनी, बहुत बड़ी। हमरे साथे बहुत बड़ी घटना घटि गए। हमसे तो बतौते ना बनत बा। 3 बीघा कोहड़ा बोए रहेन, सोचेन अबकी कोहड़ा बेच के अपने ता नथुनी गढ़ाए लेबे, लेकिन भगौती काटा पगौती के लूटा, दहिजरक पूत का कौनो देख के नाय सपरा। हाँ, हमार 3 बीघा कोहड़वा सत्यानाश कइ देस। बतिया बड़ा छोट, सब तूर तूर खेतवा भरे में छितराए देस। तब से बहिनी हम यही खेतवा में खड़ी होइके रोवत हई, सुसकत हई। हमार दिमगवा पगलाए सका बा। अरे हाँ तो मोटका जिज्जी, ई तो तोरे खेतवा कोहड़वा पूरे खेतवा भर में छितरावा बाय, और घाम के मारा ई लौकायु गा बाय। दखिनहा बहिनी, वही बतिया तो हमें सगरो दुखाए बाय। दहिजरक पूत कोहड़वा तूरे रहा तो तूरे रहा, अगर लौकान न होत, नीक कोहड़ा होत, ले चलित हम बजरिया में बेची आइत, बजरिया में ना बिकात, तेका ले चलित कम से कम गौवा भरे बांट तो दीत, गौवा वाले सब्जी बने खाए लेते। लेकिन लौकान कोहड़ा आए बहिनी, एका घूरे में फेंके के अलावा एके कौनो काम ही ना आए ना। मोटका जिज्जी, लेकिन ई सब भवा कैसे? कलिया तक तो हमें सब कुछ ठीक ठाक रहा। हमें का पता दखिनहा बहिनी, ई सब कैसे भवा? पगौती काटा दहिजरक पूत पता ना कानी कौन रहा, जौन आए के मरि गवा, ओकर दुनिया निकर जाए, का भगवती माई संजैन उठाए ले जाए, हमरे कुल कोहड़वा सत्यानाश कइ गवा। अब लौकान कोहड़ा देख देख दखिनहा बहिनी, हमरे रोवाई आवत जाए। रोवा ना, रोवा ना मोटका जिज्जी, ना रोवा, नुकसान तो बहुत बड़ा होइ गा बाय। ई बताओ मोटका जिज्जी, गाँव में केहू के ऊपर तुहें शक बाय? अब केकरे ऊपर शक करी दखिनहा बहिनी, केहू के देखे तो है ही ना, तो झूठे हम केका बताए दी? मोटका जिज्जी, तू हमरे साथे चला पुरबहा भैया खिया। अब पुरबहा भैया ऐसे कि रोज संझा को ओझाई करे बैठत थी, अगर उनका पूरी घटना बतावा जाए और ई सब के केहे बा उनसे पूछा जाए तो साफ साफ बताए दीहैं। पुरबहा भैया बहुत बड़ी तांत्रिक मनई हैं। सही में दखिनहा बहिनी, हमार एतना बड़ा जे नुकसान केहे बाय, पुरबहा भैया ओका साफ साफ बताए दीहैं। और का मोटका जिज्जी, पुरबहा भैया के लगे ऐसे कि देश विदेश के मनई ओझाई करे के ताईं आवत है। यही सब मामले में पुरबहा भैया बहुत मशहूर होइ गए हैं। यस बात बा दखिनहा बहिनी, तो तुरंत चला, काहे हमें आपन नुकसान देख के हमार खूने खौलत बाय। ठीक है मोटका जिज्जी, चला। पुरबहा भैया, अरे पुरबहा भैया। जानो पुरबहा भैया है ना का, कहूँ लंबे टूर पर ना चली गए हैं पूजा पाठ करावे की ताईं। पुरबहा भैया, अरे पुरबहा भैया, हम दखिनहा बोलत हई। के आय हो, पुरबहा गोहरावत बाय? पोपटाहे काका, हम होई दखिनहा, पुरबहा भैया घरा हैं? दखिनहा दुलहिन, तोहरे पुरबहा भैया तो घरे ना आया हैं, अम्हे की है तुरंते झोरा लेके बहिरियाती नहीं है, ये खेतवा कोरिया गइन ही। चला देखी तो मोटका जिज्जी, हो सकत पुरबहा भैया खेतवा में मिल जाए। अब इतनी दूर आए है तो बिना काम भए थोड़ो चले के बाय। उ तो हइये बा दखिनहा बहिनी, चला देखी तो। अरे दादा रे, अरे बपई रे, ई तो मोटकी के हमा एकदम हरियर कचूर बड़ा के कोहड़ा फरा बाय। बहिनी, मोटकी के पूरा खेत कोहड़ा से एकदम गम्हिरात बाय। खूब नीक नीक गोल गोल हरियर हरियर कचूर कचूर कोहड़ा फरा बाय। लेकिन जो कहा बहिनी, मोटकी हमें कहियो एक कोहड़ा दे हुए, और जो टोना झरावे के होए बहिनी, तो दौड़ के राखी लेके चली आई हैं। आज हम खुदे मोटका खेते में बड़का झोरा लेके कोहड़ा तुरे आए हई। अब हमरे झोरा में जतना कोहड़ा अमाए, वतना कोहड़ा हम तुरबे। घरे तक ले जाए पाउब चाहे ना ले जाए पाउब। ई कौन मेहरारू है मोटका जिज्जी, जौन कोहड़वा पकड़ के बैठी ब्याय? ललका बहिनी तो हमें चोट्टिन लागत ब्याय। बस मोटका जिज्जी बस, चोट्टिन पकड़ मिल गए। अब पुरबहा भैया कौनो काम नाई ना। यह चोट्टिन आय जौन तोहरे खेत के सत्यानाश किहे बाय। कुल कोहड़ा तूर तूर झुरवाए डारे बाय। अब यहू खेत में कोहड़ा तूरे आए ब्याय। सही में दखिनहा बहिनी, यह चोट्टिनिया आय? हाँ मोटका जिज्जी, 100 में 100 प्रतिशत यह चोट्टिनिया आय। अब देर न करा, इनका टुकुर टुकुर लखा ना, चढ़ी बैठा, उलतना मुकना, उलतना मुकना मारा कि इनके झोंटा वोंटा उखाड़ लिया, मारा इनके कांच वाँच बहिरियाए जाए, ये चोरी करब भुलाए जाए। अरे मोरी माई हो, अरे बपई हो, तोरे सब के हुआ बहिनी, कहाँ से आया हा? काहे हमार झोंटवा नोचतिया? हमरे अखिन काहे अंगुरिया लावतिया? ये लतना मुकना ना मारा बहिनी, के हमार जीव निकल जाए। बूढ़ पुरनिया मनई होई बहिनी, तनी उम्र के लिहाज करा, हमका छोड़ दिया। चोट्टिनी हरामखोर लुटेरी, तू हम कराही में कौर दी, तू हमरे बिना इजाजत के हमरे में कोहड़ा तुरबू? अरे मोरी माई हो, अरे बपई हो, हम नाई जानत रहन मोटका बहिनी कि तू इतनी खतरनाक या। अगर जानत होई तू इतनी खतरनाक या, तो हम तोरे खेते में पैर न धरित, कोहड़ा तुरे के बात तो बहुत दूर ब्याय। अरे हो देखा, ये तो पुरबहा भैया हुए। दखिनहा बहिनी, ये पुरबहा भैया हुए? हाँ बड़की जिज्जी, ये पुरबहा भैया हुए। अरे मोरी माई हो, अरे बपई हो, हमसे तो बहुत बड़ा पाप होइगा, बहुत बहुत बड़ा पाप होइगा दखिनहा बहिनी। हम तो जानेन कौनो चोट्टिन आय और चोट्टिन जान के जोर लगाए लगाए पुरबहा भैया के पीट डारेन। अब का होई दखिनहा बहिनी, हमें तो पुरबहा भैया के हालत बहुत गंभीर लागत ब्याय। मोटका जिज्जी, देर न करा अब, जल्दी से पुरबहा भैया के अस्पताल लेके चला, नाहीं तो पुरबहा भैया के तरही तुहीं करे के परे। पुरबहा भैया के आगे पीछे केउ बाय नाय। हमरे ऊपर तो बहुत बड़ी गरह आइ गे बहिनी। अब पुरबहा भैया के दवाई कराई तो बिक जाई, और दवाई ना कराई तो पुरबहा भैया मर जाए, इनके तरही करी तो खेत बारी गिरव धरी।